अरे दादा रे, आइ गा फोनवा, इतना देर से अगोरत रहेन, हमार जियरा नाई लागत रहा बिल्कुल। तब और का, तंचो जियरा नाई लागत रहा हमार, जब तक तोर फोनवा नाई सुनि लेइत। ई के हुआ है? केसे सैतिया बिटिवा हमार इतना बतुलात बा? दमदा का फोन तो इतना नाई आवत, लाव पूछी तो। ये दतुली हे, ये दतुली, अरे ई केकै फोन हुए रे? ए सैतिया सारा दिन तो जब देखा तब फोनवे पे बतुआत रहत है। अरे हो तंची चुप रहा, हमार अम्मा जैसे लागे तो बलावत है। दतुली, अरे केसे इतना झारे है रे दिना रतिया? अरे अम्मा, उ तोरे दमदू हुए। उ कौन दमदू हुए रे? अरे उहे तहार दमदू, जेसे हमार बियाहवा गौनवा के हऊ। और कौन दमदू? जेसे 12 ठी लड़िकवे हैं। हाँ, नाहीं तो का रोज दमाद बदली थे का हम? हाँ, नाहीं तो। अरे तुम्हारी अम्मा नीचे है तब तो सारी बात सुन लेंगी, तुम तो पकड़ी जाओगी। अरे तू तंचो चिंता न करा, हम ऐसन बात कह देहन कि अम्मा हमार तंचो शक न करिहे तोहरे ऊपर। वही जनिहे ना कि उनके सगलकू दमदू हुए, जेसे हमरे 12 ठी लड़िकवे हैं बड़ा बड़ा। तब तो तुम्हारा बहुत अच्छा है, तुम तो हमेशा बात कर सकती हो, चाहे मम्मी तुम्हारे पास रहे, चाहे जहाँ रहे। हाँ, और का, पूरे नात बात गाँव जवार के सामने हम तुमसे बतुआए सकी थे। तुम्हें अपन सगलकू मर्दू लगाई के, अब चाहे जितना बात कहा बतुआई, अम्मा हमार जनिहे कि हमरे सगलकू दमदू हुए। अरे बहिनी, पूछ ले दमदू कुछ खाए पिए कि नाई, अभी तक भूखे तो नाई है। सुने हो अम्मा का कहा थी, खाना वाना खायो कि नाई? जानते हमार महतरिया ऐसे ऐसे बात कहा था ना कि जौन जौन आज हम तुझसे सब पूछे वाली है। अच्छा बताओ, मेरे बाबू ने खाना खाया कि नहीं खाया? अरे ददाई रे ददाई, अरे रमवा रे रमवा, बिटिवा हमार तो तोतली होई ग बा। अरे बचपनवा से लइके आज तक हम नाई सुनेन कि तोतली रही, अब तो ई तोतली बनी गए। ई तो कहत बा कि मेरे बाबू ने खाना खाया कि नहीं खाया। अभी तो नहीं खाया, तुम खाई? दिना भरे में हमका पाँच छह दाँव खाए के परत है, काव करी, छोटका लड़का अबहीं दूध पियत है ना, अबहीं 3 महीना बा ओका भए, तो दूधवा पिया करत है, तो हमरे भूखिया लाग जात है हमेशा, पेटवा हमार खुर्चा करत है भूखिया के मारे, तो जाए जाए खाई लेते दौड़ दौड़, का करी। ए बहिनी दतुली, पूछ ले, तोका बराबर याद वाद करत है कि नाई? सुनत है हो, अम्मा कहत बा कि पूछ ले उनसे बराबर याद वाद करत है कि नाई हमका। जौन जौन हमरे मनम रहा, तौन हमार अम्मा पता न कैसे पुछवावत बा, कुल जान के बा। अरे यार, वो अपना सगा दामाद समझ कर पुछवा रही हैं। उनको क्या मालूम कि रॉन्ग नंबर वाले से तुमको प्यार हो गया है। अरे सुने हो, हमार अम्मा का कहती हैं? नहीं, मैंने तो नहीं सुना। फोन तो तुम्हारे कान के पास है, मैं कैसे सुन सकता हूँ भला? अरे हमार अम्मा ई कहत बा कि पूछ लेव, अगर जियरा न लागे तो जड़वा बीतत बीतत चली जाओ। हाँ, तू हमरे अम्मा के दामाद बन जा, तोरे लागे हम चली आउब पाकिस्तान। हाँ। अरे यार, मैंने तो कभी नहीं सोचा था कि तुम कभी आओगी मेरे पास पाकिस्तान। मैं सोच रहा था कि ऐसे फोन पर ही हम दोनों टाइम पास कर लेंगे। हमारी बेगम का इंतकाल हो गया है कुछ समय पहले, तो हमारा भी मन थोड़ा बहल जाएगा। ऐसन जान लो ना कि तोहार बेगम हमरे अंदरवा समाई गए हैं। हम ज्यादा दिन हियाँ नाई रह पाउब। हाँ। अरे बहिनी, रोवे वोवे के जरूरत नाई ना, जब तोहार मन कहे तब ते चली जाए। हे अम्मा, हे, ते जा, जा कहूँ गाय भैंस देख। अच्छा बहिनी, ठीक बा, ले रुआ इहे बाटे देखा करे, हम जाई खेतवा के मैया चरती बाटे, जाई देखा वहीं बैठी रही। ले तू कहत रहा कि अपने अम्मा के डोलाई द्या, अपने अम्मा के हम डोलाई देन यहाँ से। अब बोला जौन बोले क होए। अरे पहले तुम तो कुछ बोलो, आगे तुम बोलो, पीछे मैं जवाब दूंगा। तुम बातें करती हो तो मुझको बहुत अच्छा लगता है। सुनत हो, हमार ये दतवा बहुत बड़ा बड़ा है, हम बड़ा टेंशन में आई। तुम उसकी टेंशन मत लो, होंठ के बाहर है क्या? हाँ, बहरियाए वाला दतवा हुए, ओठवा से ऐसे लंबा लंबा बहरिया रहत है। लेकिन तू जान लेवा, हम गोरहर गोरहर बाटी, बहुते सुंदर है। आज तो जान ला समीज सलवार पहिरे है ना, आज हम चांद तारा लागत है, चांद तारा। अरे वाह, तब तो ईद में हमको चांद देखने की जरूरत ही नहीं है, तुम तो खुद ही चांद हो। सब ना एकदम बराबर हो जाएंगे, बराबर। चला तब तो बढ़िया है पाकिस्तान। ये भारत में रह के हमार आज तक दांत के डॉक्टर ना केहू देखाए पाइस, हमार दांत के ना रतवाए पाइस, बतावा ले। तुम एक बार यहाँ आओ तो सही मेरी जान, देखो मैं तुम्हारा क्या क्या रतवा देता हूँ। लेकिन हम पाकिस्तान में आइब कैसे? मैं तो सोच रहा था कि मैं कभी कहूँगा कि तुम यहाँ आ जाओ तो तुम मना कर दोगी, आओगी ही नहीं। अरे आधा से ज्यादा तो हमार पाकिस्तान में रहे के मन कहत हमेशा। तुम यहाँ आओगी तो तुमको उर्दू की भाषा तो आती नहीं है, कैसे तुम यहाँ पहुँच पाओगी, कैसे बोलोगी, कैसे पढ़ो लिखोगी? बोर्ड वोर्ड में यहाँ पर उर्दू में ही लिखा रहता है किस स्टेशन पर उतरना है, किस जगह जाना है, तो तुम तो कुछ पढ़ ही नहीं पाओगी। जानते हो, तुमसे मिले खातिर ना, चाहे हमका चाँद के पार जाए के पड़े, तब हम उर्दुआ पढ़ लेबे। हाँ, तुम उर्दू पढ़ लोगी? हाँ, हम उर्दू पढ़बे। तब तो तुम्हें बुर्का भी पहनना पड़ेगा, तुम तो वहाँ पर साड़ी पहनती हो। उ ना, उ हम समीज सलवार पहिन लेब ना, उ जौन करिक्का कहत हो ना, का बुरकवा, उ हम कैसे पहिनब? अरे, वहाँ पर तुम्हारी कोई फ्रेंड व्रेंड नहीं है? उन्हीं से कहो और चुपके से एक बुर्का सिलवा लो, उसको पहनकर तुम्हारी एंट्री पाकिस्तान में आराम से ही हो जाएगी। एक ठी जुगड़ छल्लई बा हमरे गउँवा में, ओके नाव जुगड़ छल्ला हुआ है, करिया करिया बा भूतनी अस। अरे यार, तो कभी उससे भी मुझको बात करा दो। का करबा वैसन कहिया से बात कइके, उ बड़ी सनकही बिटिया बा। उ जानते हैं, बहुत सबका ज्ञान बांटत है, उ प्यार मोहब्बत से बहुत दूर रहे चाहत है, खाली सबका ज्ञान बांटत है ज्ञान। उ अपने हस्बैंडे से प्रेम करत है। ऐसा ऐसा सनकही पनकही से बात वात न कियो कहियो, नाहीं तो तुहू बर्बाद होइ जाबा और हमहू। कैसा ज्ञान देती है? चलो छोड़ो उनके बात, उनके बात न करो। इतना प्रवचन कहा थी कि अयोध्यापुरी में बैठ के ज्ञान देती तब कुछ पैसा रुपया कमाई लेती। हुआ देखा इनके दतुला के, अटारी चढ़ी बतुआती हैं बैठ के। दादा रे दादा। का का सुनत गया भैया लोग, बहिनी लोग, हम तो बहुत पिछड़ गए। सुनत है? Hello, hello. अरे तुम बोलो ना, मैं सुन रहा हूँ सब। ये कहा थी ना कि भियान से हम तीन चार ठी समीज सलवार खरीदे हई, अब भियान ओका सियाई के ओकरे बाद पहिरब उहे। और हम जाब भियान से उर्दू पढ़े। हाँ, हम उर्दू पढ़े का है, हम तो पढ़ी लेबे। हाँ। अरे तुम अपना नाम क्या बताई थी? तुम्हारा नाम ही भूल गया मैं तो। अरे वो बताए ना रहे जूही चावलवा। वो तो इंडियन हीरोइन है। हाँ हाँ, हमरे देश के हीरोइन है। अच्छा रखो आए, ना तो महतरिया के तो उल्लू बनाए लियन, के जाने भौजैयन के ना बनाए पाई। माई नहीं कहे, हमरे लोग का उल्लू बनाई है, पूरी बात जान सुन के बैठी है इनके। घबराए ना, अब इन्हें हमरे लोग उल्लू बनाओ कि मैं सब कुछ नाई जानी सुनित। एक ठी बात पूछी, एक ठी कमेंट आ रहा है ना कि जब पाकिस्तान में लड़का रहता है तो काहे कहता है कि बम्बई में कमाते हैं? मैंने तो कभी कभी कमेंट नहीं किया। अरे हमरे वीडियो में आ रहा है कि जब ते पाकिस्तान में है तो काहे बम्बई बतावत है? अरे तो मेरी मम्मी हिंदुस्तान में ही थी, तो कुछ दिन मैं बम्बई में भी काम किया था। हाँ, एकदम सही कहे हो। अच्छा ठीक है, रखो, हाँ, जियरा तो ना कहत बा रख दे, लेकिन का करी, रखे के परे। जाई कापी कलम कुछ हेरी ले आई। अरे मोरी दैया, कापी कलम हेरी जात बा। माई हमार अब फिर से जुआनी होती हैं। जाई दादा, हमें से भाग जाई, ना भतरा काटी देख ले। जात हई, मना तो नाय कहत बा जाए का, लेकिन जाए के परे। जाई, जिज्जी उज्जी का सब बताई हम पहिले। अच्छा, फोन रखने से पहले अगर थोड़ा सा तुम गुनगुना देती तो मुझको बहुत अच्छा लगता। तो मुझे प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ, भरी बरसात में इकरार हुआ अल्लाह मियाँ। अच्छा सुनो ना, हमका जाए दियो, बहुत देर होत बा, हमार छोटका लड़कवा रोत होए, ओका दूधवा पियावे के बा। फिर कबो टाइम मिले तो ढंग के गाना सुनाई देब तुमका। अच्छा ठीक है, जाओ जाओ, अल्लाह हाफिज।